का पढ़े आए आज? होमवर्क दे रहे? हाँ, करे। के के करे यहाँ? हम ना करे। चाहे तू काहे नहीं करे? लाइट चली गई घरे। अरे यार, तो का बिजली लिखता का हो हमें? सर जी, हम करे ही। लाओ देखी। सर जी, हमहू करे। चलो, उनका देख ली। सर जी, देखा, क से खरगोश। क से खरगोश? आप तो बताए रहे हैं। अरे, क से खरगोश नहीं होत, ख से खरगोश होत है। होई गे। हम लिखे बी से बिल्ली। बी से बिल्ली नहीं होत, बी से बैलून होत है। हम बी से बिल्ली आप ये पढ़ाया, तो कहते पढ़ाई चक्कर में लगाता, हम खुदे पढ़े लागा। बैठ। बैठ। हम ना करे। काहे खड़ा? Look at this dude. हम मार खाएंगे। Wait till you see मार खाएंगे। इसमें कौन सी हंसने वाली बात है? हम करे ही ना, अब फिर लिख ले, अब सही होई। बैठ जा। हम सब गुड पाओगे भाई। तू करे या नहीं, तू देखा भाई, मार खाएंगे। उनका भी डंडा सही है, सही है, पास है। देखा, लौंडा सही काम करे है, पास होई है। भैया, ट्यूशन लगवाए यहाँ का करा? इन तो सही पढ़ाई नहीं करते। इनका ना आया, मास्टर जी के खुद ही नहीं आया, तुमका लागत है। ऐसा करा, मैं इस तरह ना पढ़ाए पाऊ। फीसिया जी का भी ना दी था। अरे मम्मी के तो फीसिया दे। तो अगले महीने को तो मिला बा, अबकी महीना कहाँ मिला, कहाँ के पढ़ाई फीस बिना फीस के? हमरे पापा एक दिन कहत रहे ने। फीसिया ले आया है? कहे तोरा मास्टर लगा है लंठ। इस तरह ना पढ़ाई पाऊ हम, तोका सबे का। हम लंठ ही। ये सही पागल। सबे यार कैसे हंसत है यार, हमरे समझ ना आवत है यार। संदीप पागल। हम खुदे पागल हो, हट गया। पागल। अरे तोका जब कहानी बताइए की। Look at this हाँ, बतावा। dude. मरबे तो ना? मारब ना, पहले सुना पहले। हाँ, बतावा। बिगुआ बहुत रहा थी। अगर ना पढ़बू ठीक से, बिगुआ चबाई ले। हम सब बस लगवा ले हैं, स्कूली वाला। वहीं पर से आए हैं। तो बस पैसा कितना लेते? बसे पर से आओ। तोहरे बाबू कुल्हरा चलावे, तोहरे बाबू गड्ढा खोदा दे बस पे वो तू। हाँ, तो का करे, बाबू के पास पैसा नहीं है का? ना, जौन फीसिया वाला पैसा नहीं दो, बस वाले के दे देबे, फीसिया हम ना देबे। तो ट्यूशन ना पढ़बू? पढ़बो करबे। तो बिना फीसिया ट्यूशन पढ़बू? हाँ, हमार मम्मी के वैसे पढ़ा बहुत नीक पढ़बो करत है। तू तो जी नहीं बोले। काहे? होमवर्क करे यहाँ? नहीं। अच्छा, टाई टाई करता है फिर। दूनी 12। छह तरीक के 12 बोलत रहे ने। कै दूनी पाँच? औ कोई दिन बतावत रहन, ए नहीं कहन क से खरगोश होत। कै दूनी 32? कै दूनी 36? अब वही देखा मार खाई। करे, अरे यहाँ तू। ए भाई, ये मास्टर भी नाक कटा गए हो, हम ना पढ़े। पापा से कही हुई। कहते मास्टर जी बहुत मारत है। अच्छा, बिगौना वाली कहानियाँ बताओ, उसमें जाइए अपने घरे। बुलाई दी बिगौना का, तू ठीक से। जा छुट्टी हो, जा, अम्मा तोरे बुलावत के, जा। जा, अम्मा तोरे नोन ले भेजे रही ना। हम आऊ जाई? बैठा, उनके छुट्टी हो गई, तो हाथ में छुट्टी नहीं भैया है, बैठा। तो नहु तो यही पढ़त रहे ने। अरे तो पहले आ रहे हैं ना वही। हम कितने बजे आ रहे हैं फिर? तू लेट आया, तू सब साथे आया और बाद में आए, पहले आ रहे हैं। हाँ, तो सुबेरवा आ रहे हैं, अबे संझा हो गई यार। Look at this dude. पहले जब बिगुआ आवत रहे ना, वैसे पकड़ाए, मोड़ी पीठी पे लाद ले, पकड़ के, अलाई भाग ले रहे।